खामोश! का रे सरवा भगवती गाड़े, आज के लूटपाट में कितना खजाना हाथ लगा बा रे? डाकू हसीना, आज के लूटपाट में पूरा 1 करोड़ के माल हाथे लगा बाटे। वाह, सेठ चुनमुन लाल के यहाँ पूरा पूरा 1 करोड़ मिला बा। सरवा! जी डाकू हसीना। ई सब लूटपाट के खजाना माल ले जाए, सब गरीबों में बांट दे। जी। काहे से कि हम तोहरे ऊपर विश्वास करी थी, तहीं हमारा सबसे खास आदमी है। सबसे खास आदमी, यानी कि सबसे खास मनसेधू। डाकू हसीने, तोहरे कितना मनसेधू है, जौन सबसे खास ये है? भगवती गाड़ू, अबहीं ये जुतवा निकाल के तोका तीन चार चप्पल मारब। अबे कहाँ मार दिया हो बाहर है? डाकू हसीना, तोहिन त कहो कि सबसे खास आदमी हमार तोहिन रहा। हम सब जाने तोहरे कइयो मनसेधू होइहीं और सबसे खास यही होइहीं। चुप भगवती गाड़ू, चुप। उतने दिमाग कुछ एक्स्ट्रा चले लाग है। डाकू हसीने, ई पुलिस अपने सबके पीछे पड़ गई बाटे। हमरे बहुत डर लागत बाटे, काहे से कि हम अपने मेहरारू के अकेले यही। चुप भगवती गाड़ू, चुप। पुलिस की गाड़ी में खतम ना है कि हमका पकड़ सके, डाकू हसीना पकड़ सके। पुलिस तो हमरे लिए घास मुरई है, घास, जब चाहे तब उखाड़ के फेंक सकी थे ओका। डाकू हसीना, डाकू हसीना, आज हमार मेहरारू फोन कर रहे, हमारे लड़के की तबीयत बहुत खराब है, ओकर सरवा क पेट झरता है, जाए घरे। मेहरारू बहुत दिन देखे होइ गया है। जब हराम पैसे खाबा, तब पेट का झेल और का होए? जा, चला जा, पुलिस उलिस देख के जाया, हाँ? ठीक है। लेकिन जा तो हाँ, जल्दी आया। ठीक है। हाँ। जाई? हाँ। चला, ठीक है। जा। मुन्ना रे, अरे ओ मुन्ना रे, चुन्ना रे, अरे ओ चुन्ना रे, अबे कहाँ मर गए बे तुम सब के सब? Yes sir, yes sir, yes sir, जय हिंद। Yes sir, yes sir, yes sir, जय हिंद। हाँ साहेब, का बात है, बोले? का रे सरवा, तो धन लुकाए लुकाए कहाँ बैठा है रे? तो धन सारे पुलिस डिपार्टमेंट खाली बेइज्जती करावता बस, और कुछ नहीं। उठ सारे। अरे साहेब, जरा धीरे बोलें, धीरे, नाहीं डाकू हसीना आई जाए। हाँ साहेब, हाँ, आजकल डाकू हसीना के ना बहुत दहशत बा, चारों ओर गोली चलत बा। अरे सारे, तू सबे डाकू हसीना से डरात है? तोहका सबे के हवलदार के बनाई देस, हवलदार के बनाई देस? लेकिन हम कौनो डाकू से ना डराइत। हमका देखे ना अच्छे अच्छे डाकू खार खात हैं। अरे साहेब, जौनी दिन तोहरे गाड़ी में गोली लग जाए ना, उही दिन से डराए लगबे डाकू हसीना से। चुप सारे, चुप। अबहीं सारे जवन जवन मुँह का मारब ना कि निहुरे निहुरे चले लगबा तू। का रे सब का रे, गाड़ी में गोली के मार दे? हाँ दरोगा साहब, डाकू हसीना बहुत खतरनाक हैं, सीधा गाड़ी में गोली मारत हैं। मुन्ना रे, चुन्ना रे। Yes sir. एक काम करत जा। हाँ साहेब। अपने अपने मेहरारू के साया साड़ी ब्लाउज पहन पहन, तू सब जने अपने अपने घर में बैठ जा। आज के बाद ड्यूटी पे जिन आया। अरे सराऊ, अरे मर्द हम आई हम, जवन डाकू हसीना के दुई बार पकड़ चुका ही, लेकिन उ ससुरी हमका चकमा दई के निकर गई। अरे साहब डाकू हसीना, अरे साहब डाकू हसीना, अरे साहब डाकू हसीना, अरे साहब डाकू हसीना। अरे साहब, बचाओ, बचाओ, डाकू हसीना। बचाओ, बचाओ, बचाओ। कहाँ डाकू हसीना? कहाँ, कहाँ है ये? हट, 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 हट। कहाँ है डाकू हसीना? कहाँ बा? अरे दरोगा साहब, डाकू हसीना हियाँ ना आई बे, हमरे घरे आए रही, हमार कुल माल खजाना लूट के लेके चली गई। अरे उ तो जना हम जाए सारी में लुकाई गए, ना तो सीधा हमरे गाड़ी में गोली मारत। साहेब, हमार तो डर के मारे अबहिने गाड़ फाटत बा। हम तो कहत ही, चला आवा, चली पुलिस के नौकरी छोड़ के घरे बैठा जाई। हाँ साहेब, हमरो डर के मारा गड़िए फाटत बाटे। चुप सारे, चुप, नौकरी छोड़ देबा। ई बतावा, तोहार नाम का हुआ है? साहेब, हमार नाम है सेठ चुनमुन लाल। सेठ चुनमुन लाल? त सेठ चुनमुन लाल, तू टेंशन जिन ला, बस कौनो शिनाख्त मिले, हम ओका तुरंत ही गिरफ्तार करत ही, तू टेंशन जिन ला। जी साहेब, डाकू हसीना खास आदमी है शेरा। उ हमरे घर के बगलिए की रोज आवत जात है, बस ओके पकड़ लेते सब पता चल जात है। अच्छा तो ई बात है। चुन्ना रे मुन्ना रे। Yes sir. आज के आज ओका सारे के पकड़े के है, अउ उहै पता बताए डाकू हसीना के। चला जा सबके। रुको साहेब। हाँ? रुको साहेब, आगे, आगे चला, हमरे बहुत डर लागत बा। अबहीं सरऊ मारा भी डंडोस 20 डंडा। चल सर लेके। चल सर। साहेब, साहेब, शेरवा हुए त ना होई? मोटकी पतरकी रे, मारे गुलेलवा जियरा घायल होई जा। अरे सरऊ, शेरवा त यही है। शेरा, you are under arrest. भागने की कोशिश मत करना, नहीं तो गांड में गोली मार दी जाएगी, साला। पकड़ सारे पहले। हथकड़ी निकालो। ठीक साहेब। साले डाकूबाजी करते हैं। ए, डाका डाल। हाथ नीचे। लाई चला सरऊ, तोका बताई चला। होई कि साहेब? लाई चल साहब, लाई चल, लाई चल। अरे, शेरवा अबे तक आए नाहीं। ओकरे बेटा कितना पैर झरता है, जो ना बेटा झरी ठिकान ना है ओकर। हमका नाहीं पता है डाकू हसीने। डाकू हसीना गजब होइ गए, डाकू हसीना गजब होइ गए। का भा रे, का भा? तोरे खास आदमी शेरा के, यानी कि तोरे मनसेधू के पुलिस पकड़ लइ गया। अब तू कैसे रहबू? का? पुलिस पकड़ लइ गया? हाँ डाकू हसीने। जब रहन तब रहन हमार खास आदमी, आज से तय हमार खास आदमी है। अरे डाकू हसीना, तू कितना मनसेधू बदला तू। चुप बे साले भोसड़ी के, तोर जबान कुछ ज्यादा चले लगा है, तोर जबान हम काट के बता नहीं। कान खोल के सुन ला डाकू हसीना, अगर तू शेरा के पुलिस के हाथे से छोड़ा के ना लइ आऊ, तब हम सब तोरे किहाँ नौकरी करी छोड़ देब। आ तू ही रहू अकेले, हम सब जात ही। हाँ डाकू हसीना, हमहू जात ही। अरे रुक, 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 तुझे कहाँ इतना गुस्सा आता है? अबे तू डाकू हसीना जलवा देखे कहाँ है? अबहिने पुलिस चौकी जात ही, अब शेरा छोड़ा के लइ आवत ही। तुझे ही देखत रहा, इंतजार करत रहा। ठीक है डाकू हसीना, जा। ए, रुक, रुक। बांध, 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 बांध। बांध सारे के बांध। साला डाका डालता है ससुरक नाती। पकड़ सारे के बांध। मुन्ना रे चुन्ना रे। Yes sir. पहिले ऐसी सारे से डाकू हसीने के पता पूछा। जी सर। ससुर का लखाता पूछा? जी सर। बोल सारे बोल। हाँ बोल, डाकू हसीना कहाँ मिले? और तोन्नन के सारेन आतंक हियाँ बहुत फैला बा। अबहे सारे मारब दुई हाथ जौन बाटा टिटिहरी गाँड़ से ना। ए साहेब, हाँ? ई तो सार कहत बा, अबहे तोका मारब दुई झापड़। अच्छा। आवा, अब तुहिन पूछा, अब हम ना पूछब। अच्छा राज, हम आवत है पूछी सारे से। चल बताओ बे, डाकू हसीने के पता, डाकू हसीना कहाँ मिले? दरोगा, तू चाहे हमार जान ले लेबा ना, तब डाकू हसीना के पता ना बताउब। हे साहेब, हमका लागत है ने, सरवा डाकू हसीना के सथवा रहत रहत उनका पटाई लेहे बा। यही खातिर उनकरे खातिर जान देइ खातिर तैयार बा। अरे हम भी तो हैं दरोगा पट्टू पटेल, मारते मारते निकाल देंगे साले का तेल, तब तो बताएगा डाकू हसीना का पता। चल बे तो धनी हरिया, हम तेल निकारता है एकर। बताओ, बताओ, बताओ सारे यार, नहीं मार मार तेल निकाल दो, बताओ सारे। अरे दरोगा लखा, हमार तेल निकाल लेना, खरी जी फेंक दा तू। काव के है, काव के है, पकड़ते? खरी फेंक दे सारे, खरी फेंक दे, हाँ, खरी फेंक दे। हाँ? हे साहेब, हे साहेब, हे साहेब। हाँ? हुआ देखा, का गजब का माल आवता है हो। अरे गजब का माल बा हो। अरे हो रे चोन्नरवा, ई तो सरवा गजब का रुका साहेब, हमहू के देखे दिया। अरे गजब का चीज बा हो। हाँ भाई ते। अरे जिया मास्टर।